का बताई, गदेला यही सारन घास नहीं छोड़ पावते। इतनी घास ककरी में होइ गया है, कुछ समझे में नहीं आवत है। ई विपतिया कैसी गई राम बुढ़ाई बेरिया, ई विपतिया कैसी गई राम बुढ़ाई बेरिया। आवै पतोहिया घर में मालिक सब पे हुकुम चलाई। सासु के बर्तन माँजे अपनो मुँह जुड़ाई। का काका? का हो? काकर ओकर बोए खेवते नहीं। अरे यार, जब तू सबके आवत है तो यही हमरे ककरी पे निगाह रहा था। अच्छा। और तोहरा कौनो काम धाम नहीं है? नाहीं, तो सोचे सही देख ली का करता है। अरे घास छोलत है, हम का करत है? अच्छा। तोका दिनौनी पकड़ का तो है यार? नाहीं। तब देखा था? है ना? भाई देखा, तोका काकर ओकर खियाउब ना बे। ऐसा है, जा अपने काकी कह द्या, ठीक। एक लोटा पानी हमका लेके आवे। ठीक। हमरे पियास लाग गया, पहले पानी लेके हमका कह द्या ले आवे, पियाई दे, तो आया तोका काकर खियाउब भाई। ठीक है। हाँ, पहले जा तू संदेश दे के आवा घरे, जा बतावा। काकी, ओ काकी, काकी। का भैया? कहाँ गऊ? काका हुआँ घामे में बाटेन। का भा? काका हुआँ घामे में पानी वानी मँगावत हाँ। अच्छा, चला आवत है। चला। अरे राम हो, बहुत थकाई लाग गए। अरे अबे हमार बुढ़ियो पानी वानी नहीं लेके आए, का बताई अब। अरे तनिक आराम करी। अरे राम, बड़ी थकाई लाग गए। एक, दो, तीन। कौनो सरवा मा पपीतो नहीं तोड़ ले हैं, हाँ? हमरे रहते हुए कौन सारेन तोड़ ली हैं? एक ठे कौआ सार टोंट नहीं मार सकत। के तोड़ ले हमें? क्यों ना तोड़ पाए हमरे रहते हुए? अरे राम हो, पियास लाग गया बे, हमार बुढ़ीवा नहीं है, गटई हमार एकदम सुखाई गया है। यही घामे में बतावा, घास छोले परेशान होई है, लेकिन बुढ़िया बे हमार देखाए नहीं परी है। पियास के मारा गटई सुखाई गया है। ए यार, कौनो सरवन तोड़ लेहन का, एक ठे पपीता? कैसे तोड़ लेहन? रखावत रही तो तब हम तो कहे कौआ को टोंट ना मार पाए, लेकिन कौओ से ज्यादा कौआ होइ गया। बतावा ले, इतना बड़ा पपीता पियर पियर भर हा, हमके हमार बुढ़िया खाए, लेकिन तोड़ लेहन, बतावा ले। का जानी कहाँ घामे में हम कोई परेशान के यहाँ घामे में बैठा हैं, निरावत गोड़ बाई यहीं चल रही है हमका। अरे, ई पपहितिया, अरे राम, देखा था गदेलवा सारे तोड़ तोड़ बहाई दे हैं। बतावा, पपीता, पपीता तोड़ ले, ना, ना, बतियो सारे तोड़ के बहाई दे हैं। ए बुढ़ऊ, हाँ, ले। बुढ़ा, आ जाऊ। हाँ, ले खा। बतावा, हम घाम में मटक के मरत ही, और तू अबहीं लेके आवत ही, हाँ? का करी, तोरे पछुआ मा घाम में मटक के आई मरी ही। अगर उ लौंडा के ना पठावी तो हम यही पियास मारा हम मर जाई। चला जाओ, ते पी खा जाते पानी का, हम परेशान के है, हमहू का अपना भवा है। पी खा जा। हाँ, तू तो रात के रानी बहिन है ना, वही घर में बैठ के हवा बतास लेत करी ना, रात के रानी भय रही। ले का बने यहाँ? जौन बना है, तौन खा ले, ले। ले, खाई ले। ए, तो ऐसे न मटक के मरा दे, जर बुता के तुहू ले आके देबू, ले, खाई ले। अब जौन बा, तौन घर में लाओ, का नौ रोटी का जौन रहे घर में। ले। अरे राम हो, बतावा, हम एक खेत में लटक के मर जाते, ये हमका नून, पियाज और रोटी खाए के है। अब घरे में जो कमाए धमाए नाही है, गरीबे मनई के रोटी नून है, पियाजे खा लीन जाए, का करबे? एक ठी बिटिया है, ओका पढ़ाई में लगाए देते ही पैसा, पढ़ लिख लिए, पुलिस उलिस का भाव बन जाए। तो बन जाए, भगवान दिन लौटई है, खाया फिर ई भर जीव कम लगा है, बतावा, एक एक पैसा जोड़ के तो हम बाजार लेके जाए तो दुइ पैसा मिल जाए, बिटिया के पढ़ाई लिखाई देई, कतौ पुलिस उलिस हो जाए तो अच्छे घरे में कह देबे। चला ठीक, आप जौन बाटे तौन खाए ले, पानी वानी पी लिया, चला जौन होए फिर बने वहीं खाया। चला ठीक है बूढ़ा, जौन है, है भाई, जय भगवान, जौन है सूखे रोट खाए के बदा है, अबे कहिया न कबो हमरो नसीब लौटे, जय अन्न देवता, देख्या हमरो नसीब लौटिया, बिटिया हमारे पुलिस में होइ जाए। घरे में पैसा नहीं है, बिटिया के पढ़ाई चलत है, का बताई। पुलिस के भर्ती निकरी है, घरे में 1 रुपया नहीं है, जान ला कि जहर खाए के। चलत ही बाबू साहेब के यहाँ हुई, ले ली कुछ कर्जा पाती, कुछ काम में अब बिटिया हमार होइ जाए और भरत रहब ऋण कर्जा। चली बाबू साहेब के यहाँ। एसपी पर छेड़खानी का आरोप लगाने वाली महिला बयान से पलटी। भारत बड़ी भूमिका का हकदार। अहमदाबाद में बालकनी गिरने से एक की मौत। यार, एक से एक प्रॉब्लम होत रहत यार अपने देश में। अब बारिश का हुआ इंतजार खत्म। पूरे भारत में किसानों की राम कहानी एक बार लगे जैसे है। और बाबू साहब, जय शंकर। जय शंकर, जय शंकर। कैसे है रामराज? बाबू साहब, आप लगे बहुत जरूरी काम से आए। का बा भैया? हमका कुछ पैसा चाहिए। पैसा? हाँ, पैसा चाहिए। बिटिया हमार पढ़त गया है और शायद पुलिस में भर्ती हो जाए। हमार बिटिया, फार्म निकरा है पुलिस। का ओका पढ़ावत लिखावत आ तू, जो खेती बाड़ी काम नहीं करौते? अरे बाबू साहब, कहा गया है कि बिटिया के आगे बढ़ावे के चाहिए। कम से कम दूसरे घरे जाए, शिक्षित रहे, पढ़े लिखे रहे, मान ला पुलिस नौकरी पाई जाए, कम से कम अपन परिवार तो पाल सका था। तू पगलान है का? नहीं बाबू साहब, पगला नहीं। अगर आप हमका दे दें कुछ पैसा, कम से कम पढ़ाई लिखाई दी, बिटिया जाती या बेटवा हो तो कौनो बात हो तो खाए कमाए लेते, लेकिन बिटिया कहाँ खाए कमाए? जानता है, हमहू अपने बेटवा के पढ़ावत है यार। ठीक है बाबू साहब, पढ़ावत है, हमहू अपने बिटिया के पढ़ावत है। हमार सबके बेटवा जानता है आगे बढ़िहैं। बाबू साहब, तो नसीब नसीब की बात होत है, ऐसा ना है कि केकरे नसीब में का हुआ है, केहू जान नहीं सकत। हाँ। हम जौटे अपने बेटवा के तैयारी करवावत है, आ तू कहता बिटिया के पढ़ावत है। हम बिटिया के पढ़ावत है बाबू साहब, कहिया नसीब बा ओकर, कहिया पुलिस में भर्ती हो जाए। आप हमका कुछ दे दें। का दे दी यार, तब तू तो यार रटता है कि दे दे, दे दे, हमहू तैयारी करावत है, जानता है कि नहीं? अरे आप लम्बरदार हैं, हम गरीब मनई ही, आप जानते हैं। हम जा ये खेत में खेती बाड़ी हमार बेटवा जानता है, इतना बढ़िया पढ़ता है, ओकर जानता पैसा जितना ओकरे पीछे खर्च कर देता ही हम। भाई माना बड़कवा है भाई, अगर 1000 रुपया आप खर्चा करता, हम 10 रुपया खर्चा कर सके। चला ठीक है, तोरे ऊपर हम दया करता है तो हम दे देते, ले पैसा कुछ। जाने रामराज? हाँ बाबू साहब। ले। ले 10,000 ही। और देई? बहुत है बाबू साहब, इतने में हो जाए। हो जाए ना, ओकर एडमिशन हो जाए ना? हाँ, हाँ, हो जाए। बाबू। हाँ बेटवा। हमरा खुश रहा, खुश रहा। फीस उस जमा करे का, हमको कुछ पैसा वैसा मिले कि नहीं? काहे ना मिले बेटवा, तोहरे बरे तो हम कमान ही जोटे, पूरा हर चीज जोटे। इनका सबका का पैसा कौड़ी बांट देते हैं? देखा, हमार बेटवा जोटे तैयारी करता पुलिस के। खुश रहा, खुश रहा। और काका, का हाल है? ठीक है भैया। कितना चाहिए बेटवा? 10,000 बाबू। ले, पूरा गड्डिया ले जा, जा। ठीक बाबू, फिर जाई हम। हाँ, जा, मजा करा। निकली, निकली, हमका देर होता है। हाँ, जा। पढ़ाई करता भैया? पुलिस बने चाचा, पुलिस। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, हम अपने बिटिया के पढ़ावत है। तू का बिटिया पढ़ावता, पैसा फालतू बर्बाद करता है काका। बेटवा, नसीब नसीब की बात यह है। चलो बेटवा, ठीक है। हमारे आटे देखा। हाँ, बाबू जाना साहब। रामराज, ई आगे बढ़े, तू बिटिया जात कहता पढ़ावत ही हम। हाँ, पढ़ावत तो वही बाबू साहब बिटिया के हम अपने। हमार बेटवा आगे बढ़े, तो आ बिटिया ना बढ़े। चला, चला, जा, ठीक है, दे दे बाबू, नसीब गरीब आदमी है। चला, ठीक है, जा। चली बाबू हम। जा, खुश रह। चली बाबू साहब। जा। अपने बिटिया के लगे दुकान पे जाके 10,000 रुपया लगवा दे यही। अब कहाँ आहा भगवान सुन लेते हैं हमरे बिटिया के, हमार बिटिया पुलिस में हो जात, ठाकुर साहब जौन कर्जा ले कम कम उनका तो दे दे। भगवान कहाँ आहा सुन ले हा मालिक, तोहरे भरोसा है। चल तई अब घरे देखी कुछ खाए पिए जुगाड़ करी। चली यार, बाबू से तो पैसा लहाइन लेहे ही, अब कोनो दिक्कत है नहीं। एका सारे फोनवा का एक बलाई। हेलो, अरे सारे कहाँ बाटा तू? जल्दी आ सारे, आज अब मोटी रकम लेहे यही, लहाए यही बाबू से। आओ, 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 जल्दी आओ। आ जाए सार, मंगवा ली एक बोतल, बस जल्दी आओ। का हुआ हो? कहाँ रह जाता सारे तोका? अरे, गा रहे घूमे। ले जा, लइके आओ एक बोतल। लावा। जल्दी आए यार। ठीक है। हम ही बैठा था ही। ला बाबू साहेब। अरे यार, तुम्हार दोस्त है, बाबू साहेब ना कहा करा हमका। ठीक। ले, आधा तू पिया, आधा हम। हाँ। ये यार, गिलास ना लाया कुछ, चला आज ऐसन ऊपर ऊपर से मार लीन जाए। ठीक है। सारे बड़ा तितात है, कहाँ से लाए ही? देसी या। सारे अंग्रेजी के पैसा दी, तू देसी मिला के लउबे करत है। बाबू सारे हमरे ना बताया। ठीक है। हमका बाबू पैसे दे हैं सारे पढ़े जाए बिना। ठीक है। और नहीं तोका जनता है हमका। बे, बे, नशा चढ़ गया, नशा चढ़ गया हमरे। चल, चल घरे। अब घरे। उठाओ, उठाओ हमका। उठा। रुक, बताया ना बाबू से। ठीक है। नहीं तोका बहुत मारब। चल ले, चल। भगवान, का जनी का भा, हमार बिटिया का भर्ती भई कि नहीं, हमका बहुत चिंता लागी है। होइ जात भर्ती तो ठाकुर साहेब तो पैसा मुँहे पे फेंक दे। भर्ती होइ जरूरी है, अब होइ जाए भर्ती, हमका पूरा आशा है। भगवान सपने में देखाए रहे ने कि तोहार बिटिया पुलिस में होइ गया है। बहुत अच्छी बात है, होइ जाए। बाबू, गोड़ लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। अरे, हमार बिटिया दरोगा। हाँ बाबू। अरे, अरे राम हो, हम तो खुशी के मारा एकदम जान ला फूल के गरगज होइ गए बिटिया। अब जान ले बाबू कि हम गरीबी हट गए, अमीरी आई। हाँ बिटिया, गरीबी हट गई। ठाकुर साहेब पैसो लाए बिटिया, तोका पढ़ावे खातिर और पुलिस भर्ती होवे खातिर। चला बाबू, कर्जा काढ़े है, अब हम सबका कर्जा चुकाए देबे। ठीक है बिटिया। ए मीरा क माई, मीरा क माई, अरे जल्दी आवा। देखा तोहार बिटिया है, दरोगा बन गए। ये बिटिया तोहार दरोगा बन गए। दरोगा बन गए, हाँ। खुशी बात है। बहुत खुशी है यार। और का, हमार गरीबी दूर होइ गए। अब खुश है ना बाबू? हाँ बिटिया, बहुत खुश है। भगवान हमार सुन लेहेन, जान ले, सुन लेहेन। खुशी के मारा जान ले, हमका फूला नहीं समात है। हाँ। हाँ। चला बाबू, अब जान ले, गरीबी हट गए, हाँ, हाँ। अमीरी आइ गए। बस बिटिया, बस ये हम लखता जेकर रहे। जेकर कर्जा लेहे है, हाँ बिटिया। हम लइके आए। ठीक है बिटिया। आ, दे देते ही जा, जा, उनके उनके मुँहे पे मार के। हाँ, हाँ बिटिया, हाँ, ठाकुर साहब लाई 10,000 रुपया। हाँ, हाँ। बिटिया, तू हमरे साथे चला। अच्छा। ठाकुर साहब पैसा तू अपने हाथे द्या। चल। ठाकुर साहब कहे रहे ने कि तोहार बिटिया का पुलिस में बने, हमार बेटवा पुलिस में बने। अच्छा। हाँ, तू हमके तोका हम देखाऊ, हमार बिटिया पुलिस में बने। चला ठीक है बाबू, हाँ। चला दिखा दीन जाए उनका। हाँ, ये ठाकुर साहब के कहे, हम कहे, भाई जो ऊपर वाला जौन करे, वही करे। ई तो दुनिया संसार के महिमा एका के देखे है कि के के बिटिया होए, के के बेटवा, करतब जे करे, तो उहे होए। अपने बेटवा बहुत गुमान करत है बिटिया हो। चला ठीक है बाबू, गुमान करे दे, अगर टूट गया घमंड रावण का, वो तो इंसान है। सही है बिटिया, सही है। चला ठीक है। चला बिटिया, चला पैसवा के ले आवा। तनी मनी ना बना। बाबू से जय शंकर। जय शंकर, जय शंकर। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया। हाँ यार रामराज, तोहार बिटिया। साहेब, मेहनत हमार कामयाब होइ गया। मेहनत कामयाब लाई देहे से। बिटिया हमार देखा दरोगा बन गई। नहीं, नहीं, बहुत अच्छा मेहनत कराया यार अपने बिटिया के। हमार बेटवा साला अबे पता नहीं का जानी कहाँ है, जोटे अबे आए नहीं। चाचा पैसा लेहे रहे हमरे बाबू, तो बहुत अकड़त रहा हा। नाही बिटिया, कहाँ तोका जोटे अकड़त रहे हैं? अरे गरीब आत का दे न पइहें, गरीब मनई ना दू टेमी के बजाय एक टेमी खइहें, केहू कर्जा लइके मरते ना है, ठीक है? नहीं बिटिया, इनका हम कताए जोटे कि हमहू बेटवा अपन पढ़ावत है जोटे, हमहू ओकरे पीछे खर्चा करत है पैसा। हाँ, तो पढ़ावत है, अच्छी बात यह है, परिश्रम करा, करतब करा, आगे बढ़ाए, मगर एह तरह केहू धमकी चमकी ना दे चाहे, ठीक है? जानत हुआ, रुपया के ताना ना मारा करा, ले आपन 10,000 रुपया, अब आज के बाद हमरे बाप का टेटाया जिन। देखा, कामयाब होइ गया बाबू साहेब, हमार बिटिया होइ गई। अब बाबू गोड़ हाथ जिन जोड़े इनके आगे। अरे बड़कवा है। बड़कवा होन तो अपने घरे कोई। का बाबा? काहे पुलिस आए बा? पुलिस आए यार, तोका पढ़े कहे रहे जोटे। अरे बाबू, काहे पुलिस आया घरे? तोका पढ़े कहे रहे। क्या बाबू साहेब? ये दारू पियत है, हमार नाक कटाए दे है। बाबू, दारू नहीं पियत है। तो का करता है तू जो? एक लिहाड़ा के उक जोटे बर्बाद कइ दे है, बतावा। गरीब एक लड़के जोटे जोटे पुलिस बन गए। खातिर हमका मारा था। मारी न तो का तोका जो ये पूजा करी? अरे बाबा, लो, तुम भी पियो। ओ भाई, पियब फिर जोटे। हाँ, ई बढ़िया, ई है बड़वारे घरे पहचान है। बाबू साहेब, ये आप कह रहे हैं हम बेटवा पढ़ावत ही। नहीं। नहीं भैया, एक हम राम राज जानता है, ये हमार नालायक निकल के बेटवा, एकदम नाक कटाए दे जमा एकदम। अरे रिजल्टवा तो है, कहाँ गए? तो रिजल्ट बाबू? अरे जौन भर्ती एक दे रहे पेपरवा। बाबू, आए। कब आए? जब रिजल्टवा बन के चला आए तब तो आज जोटे, ये देखा था बन के चली आए जोटे, तू हमार एकदम नाक कटाए देबे तब आए। अरे ओका रजेटवा बेच के ना पी लेहन ठर्राही। बाबू। सही बात किया बिटिया जोटे, अबे मारे नाक कटाए देन। रामराज भाई देखा मेहनत करें, गरीबी आदमी जोटे, एकदम बिटिया के सम्मान जोटे ऊंचे कइ देस। हमें अरे पीछे इनके फोर्स पीछे रहे बाबू। हाँ बाबू, ये पी के जोटे मारे हैं एकदम, अबे तू नाक कटाए देता हमारे और कुछ नहीं। नहीं बाबू, हम जात ही बड़ा के बन के आऊ। बड़ा बन के। चला। चल। सही कहा। बाबू साहेब, हम सब आज्ञा दिया। नहीं, हाथ हमरे आगे ना जोड़े, हम आपके हाथे आगे जोड़े। आप बड़कवा है। बड़को के बात ना है ना, बिटिया जोटे आपका सम्मान लायक है, बिटिया के जोटे नाम रोशन कइ देस आपके जोटे। ठीक है बाबू साहेब, चलते हैं, हाँ? जा, खुश रहे। चला बिटिया। जा। चला, ठीक। चला।